तो चोरी करत हवे कि इतना धन जायदाद है, सब तोरे तो है, और चोरी करे का जरूरत है लड़का, बताओ। नहीं अप्पा, हम चोरी नहीं करी था, ऊपर ही धरा रहा, देखात रहा, धरे ही था। अच्छा। हाँ लड़का, चोरी नाहीं करा जाते, जौन खर्चा लागे तौन हमसे कहो। अच्छा। पैसा लियो, और चोरी करब अच्छी बात ना होवे। पप्पा, 350 रुपया दे दे, रिचार्ज करावे के रहा। क्या सरपुत, गोहूँ बोए के पैसा है ना, खेत जोताई दे के, इनका चलिए रिचार्ज कराई 350 रुपये। खेत गोड़ के आओ, कौन बड़ा सब गोड़ के आओ तो। जब भाग, जब कौन बिना कौन बोले घरे आई गयो।